लाल हुए अंगनैया में, अंगनैया में, काहे देर किहा साजन बरैहा में। लाल हुए अंगनैया में, अंगनैया में, काहे देर किहा साजन बरैहा में। कब से अगोरत हई, ललकी दखिनाही का जनी कहाँ रहि गई। अरे जीजी, हम यहाँ हई, कहाँ बहरिया लखतिया। लिया बहिनी, एक जनी त आई, अबहीं एक जनी के नाय पता बा। को हो जीजी, ललका जीजी त कब्बई नाय आई, अबहीं मैं पहुँचबई नाय किही। लिया हमहू आई गयन। अरे ललका जीजी, तू तो हमसे पहिलवा आई हू, कहाँ अटक गई रही हो? अरे दखिनहा बहिनी, काव कही, ओनही चटकीला हमका बझाए लिहिन ही। कही रुकी रहा बहिनी, हमहू चलत हई, यह दुई कपड़ा बा छाँट ली, फैलाए दी त चली। और बड़की जीजी दुई कपड़ा के नाव लइके पूरा कठरा लइके बैठी गई। कथरी, चदरा, खुआली, तकिया सब छाँटै लागी। हम कहन, "जा बहिनी, तू यहीं छाँटा पखारा, हम जात हई, वहाँ बड़की जीजी बिगड़ती होइहैं।" ये चटकीला ना, अपना त अउबा नाय करतीन, दूसरों के बझाए लियाथिन, है नाही त। अच्छा जीजी, आवा बैठा, जवन अपने सबका करे के बा तवन करी, वहीं कपड़ा लत्ता छाँटे। तो सबही पंचन का राम राम। आपके बड़की जीजी आप सबके पसंदीदा प्रोग्राम लेके आई गई, कमेंट वाला वीडियो। और भैया बहिनी, हमरे चैनल आंचल कार्टून कॉमेडी के बहुत पुराना और बहुते प्यारा सब्सक्राइबर रहे हमरे राम सुगम भैया। और राम सुगम भैया के दोस्त के लड़िका भवा बा। कोहा जीजी, दोस्त के कि दोस्त के बीबी के? अरे हाँ ललका बहिनी, वह दोस्त के बीबी के। तो राम सुगम भैया, आपके दोस्त का बेटवा के जन्मदिन के ढेर सारी बधाई। धन्य धन्य भाग्य ललनवा तू लिहला जनमवा हो, हो ललना उतरल हमरे अंगनवा गगनवा के चनवा हो। धन्य धन्य भाग्य ललना तू लिहला जनमवा हो, हो ललना उतरल हमरे अंगनवा गगनवा के चनवा हो। अरे दखिनहा बहिनी, राम सुगम भैया के दोस्त के लड़िका भवा बा, लगे हाथ का सोहर तुहू गाई दिया। हमरे दुआरे निमिया पेड़ावा हो पवन रस डोलई हो, पवन रस डोलई हो। हमरे दुआरे निमिया पेड़ावा हो पवन रस डोलई हो, पवन रस डोलई हो। हो मोरी भौजी उठले कमरिया मा पीरा हो, कोयली लागी बोलई हो, कोयली लागी बोलई हो। हो मोरी भौजी उठले कमरिया मा पीरा हो, कोयली लागी बोलई हो, कोयली लागी बोलई हो। ललका खाली सुनइन की ताई बैठी है का? जा बड़की जीजी, तू तो गजब बेइज्जती किहू, हमहू तो गवावत है सथवे। ये सथुआरा माना जाए, अपनी तरफ से गावा तब जानी। हाँ ललका जीजी, अब की तोहरे नंबर हुअबे करे। लिया बहिनी, जब हमरे बिना कुल पछरत बा त गाइन दिया थई। ललना आए मोरे अंगना हमार पिया, ललना आए मोरे अंगना हमार पिया, ललना आए मोरे अंगना हमार पिया, हम ना केहू का बोलउबई हमार पिया। ललना आए मोरे अंगना हमार पिया, हम ना केहू का बोलउबई सुना हो पिया। सौरी दुआरे एक चौरी बनउबे, अरे सौरी दुआरे एक चौरी बनउबे, देवता तुही से मनवउबई सुना हो पिया, देवता तुही से मनवउबई सुना हो पिया। लालन आए मोरे अंगना हमार पिया, हम ना केहू का बोलउबई सुना हो पिया। लालन आए मोरे अंगना हमार पिया, हम ना केहू का बोलउबई सुना हो पिया। हमरे राम सुगम भैया चौरे बाजार से कमेंट लिखे रहे और इनके वाइफ सुमन बहिनी हमरे चैनल के बहुते प्यारी सब्सक्राइबर हईन, उन्हों के बराबर कमेंट आवत है हमरे चैनल पे। तो भैया राम सुगम और उनके वाइफ सुमन बहिनी, आप दोनों जने का बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे की ताई। और एकरे अलावा जितना भी दर्शक भैया बहिनी, जितना भी पंच लोग हैं, हमरे चैनल के वीडियो देखा थिन और प्यार भरा कमेंट लिखा थिन, सबका तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद। और जितना भी दर्शक भैया बहिनी हमरे चैनल पर प्यारा प्यारा कमेंट लिखे हैं, सबका आज हम नाम लिए चाहत हई। तो भैया बहिनी खूब ध्यान से अपन अपन नाम सुन लिया जा। आप सब देख लिए केके केके कमेंट हमरे सबके लगे पहुंचा बा। तो भैया बहिनी, सबसे पहला कमेंट आए रहा जिला अयोध्या से मनीषा वर्मा और विशाल वर्मा भैया के। तो आप दोनों जने का तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद, अपन प्यार दुलार सपोर्ट ऐसे बनाए रखी हैं हमरे चैनल से। वैसे भैया बहिनी, आप सब इतना नीक नीक कमेंट लिखा थिन कि कमेंट पढ़ के एकदम मन खुश हो जात है। देखा, बसंत मौर्य भैया का एक ठो बहुत प्यारा कमेंट आए रहा और एक कमेंट आए रहा गुड्डू मोबाइल शॉप एवं इलेक्ट्रॉनिक बाबा बाजार अयोध्या से मोहम्मद मुकीम भाईजान के। भैया, बहुत बहुत धन्यवाद आपके। और एक कमेंट आए रहा शिव मूरत भोजपुरिया भैया के। भैया, स्वागत है और बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखत है आपके। और जितना भी दर्शक भैया बहिनी हमरे चैनल के रेगुलर वीडियो देखा थिन और प्यारा प्यारा कमेंट लिखा थिन, सबके बहुत नीक नीक कमेंट आए रहा। तो सभी भैया बहिनी, रोज आप सब वीडियो देखा थिन हमरे चैनल के, रोज कमेंट लिखा थिन, बहुत अच्छा लागत है। और हमरे चैनल के बहुते पुराना, बहुते चहेता सब्सक्राइबर भैया बहिनी जितना जने हैं, जैसे मारूफ अहमद भाईजान, अजय कुमार भैया, प्रीति वर्मा बहिनी, नीतू सिंह बहिनी, सरिता शुक्ला बहिनी, अंजू कोरी बहिनी, जिला रायबरेली से रवि शर्मा भैया, संतोष शुक्ला भैया, आदित्य त्रिपाठी ऑफिशियल भैया, दुर्गावती देवी, बबलू सागर भैया, अमित कुमार भैया, जामा नगर से शोभा चौधरी बहिनी, सीमा पांडे बहिनी, स्माइलिंग चेतन भैया, साहिल खान भैया, सुशीला देवी बहिनी, अब्दुल सैद खान भैया। और ये भैया जी कहे रहे, "अस्सलाम वालेकुम जिज्जी, खुदा हाफिज, लव you." वालेकुम अस्सलाम भाईजान, लव you to. और देखा कितना प्यारी सब्सक्राइबर बहिनी लोग हैं, वंदना मिश्रा बहिनी, सविता मौर्य बहिनी, राजीव यादव भैया, मुंबई महाराष्ट्र से सविता तिवारी बहिनी, गुजरात से प्रीति गिरी बहिनी, बिंदेश शुक्ला भैया, वर्षा पांडे बहिनी, दीपा मिश्रा बहिनी, प्रकाश तिवारी भैया। तो भैया बहिनी, वही सबका सिलसिला जारी बाटे, ध्यान से सुनत जाए अपन अपन नाम। और देखा कितना प्यारे प्यारे सब्सक्राइबर भैया बहिनी हैं। लखनऊ से साफिया सिद्दीकी बहिनी, प्रीति वर्मा बहिनी, पुष्पा तिवारी बहिनी, मनीष यादव भैया, रेखा बहिनी, अंशु शॉर्ट वीडियो, दीपक भैया, सुशीला यादव बहिनी, आयुम खान भाईजान, दीप निर्मल भैया, मीनू सिंह बहिनी, निशा खेर बहिनी, गुड़िया शुक्ला बहिनी, राज यादव भैया, रीना सिंह बहिनी, चंदन कुमार भैया, शिवा भैया, सोनू राम भैया, बुधराम भैया, पवन सिंह भैया और मुंबई महाराष्ट्र से श्रीमती चौधरी बहिनी, शिव कुमार चौरसिया भैया और मीनू सिंह बहिनी लिखे रहिन कमेंट मा कि हम पटना के रहने वाले हैं और दिल्ली में रहते हैं और आपका वीडियो सबसे ज्यादा मजेदार रहता है। तो मीनू सिंह बहिनी, बहुत बहुत धन्यवाद आपका। और सोनम बहिनी का एक बहुत प्यारा कमेंट आए रहा। सोनम बहिनी, आपको बहुत बहुत धन्यवाद। तो भैया बहिनी, ध्यान से सुनत जा, आगे देखा केके केके कमेंट आए बा। उपेंद्र यादव भैया के आए बा, देवी बख्श सिंह भैया के आईडी से उषा सिंह बहिनी के, अनीता यादव बहिनी के, सुरेंद्र निषाद भैया के, ममता चौहान बहिनी के, शिव मूरत यादव भैया के, जिला रायबरेली से मोहम्मद ताहसिन सुलेमानी भैया, उर्मिला मौर्य बहिनी और वरदा खान बहिनी। तो भैया बहिनी, ई रहा आज के वीडियो। वीडियो नीक लाग हुए तो लाइक कर दिया जायो और कमेंट में लिख के जरूर बतावा जायो और हो सके तो शेयर भी कर दिया जायो। तो चला थी भैया बहिनी, फिर मिला जाए अगले वीडियो में। तब तक आप सब जने खुश रहा, प्रसन्न रहा, ईश्वर की कृपा आप सबके ऊपर हमेशा बनी रहे। Tata, bye bye.